ए, यहाँ बैठी है, सेल्फी, सेल्फी। काहे तू हमरे मोबाइलिया से हमसे काहे जरत रहत है? तोहरे मोबाइल से नहीं जरते ही, हम दुइ जने काम करते ही धूपे में, बाप पूत। ई नहीं कि हुआँ तनी से चली उठ के खाना रोटी बनाए रही। ना बनाउब, तू का कर लेबे? काहे ना बनाऊ? ना बनाउब। का नौकर ही का? न तोहार नौकर ही, न तोहरे बाप का। ना बनाउब, जा बनाई ले। और बनावा चला, हम आवत ही हाथ गोड़ धो के खाब आराम से। ना बनाऊ खाना तो सब बियाह के खिलाई दिया, समझो? एक शर्त पे खाना बनाउब। का? पहले हमरे आगे हाथ जोड़ा, माफी मांगा, गिड़गिड़ा त बनाउब खाना। अच्छा, हे देवी जी, मैं भूख लागल बा, चल के खनवा बनाई देती। इतना गरमान है ना, तो जा बना के खा ले। और बनाए के रखे रहे, हम हाथ गोड़ धोए के हम खाबे। जा बनावा। जा लखत का, जा। जा जल्दी जा। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? पापा। हाँ। लइके स्क्रीनशॉट कर दे। ला। तोका स्क्रीनशॉट करे बोले है। हैं? स्क्रीनशॉट करे कहे है। अच्छा। ले आए का पकड़ा। ला। हाँ, हाँ। साफ साफ तो बोलते नहीं। का भा, काहे रोवत है? काहे नहीं यार, आज बहुत बुरा सपना आया। कौन सपना? अरे, हमार रात में दूसर शादी होइ गई। तो का भाई, में कौन बेकार बात है? सभे चाहत हमार दूसर शादी होय। बात तो सही है। अरे, वो तो ठीक है, पर दूसरो शादी तुही से होइ गई। सिंदूर, बिंदी, काजल और मेकअप किट, लक्मे क्रीम, थोड़ा सा लक्मे लिपस्टिक भी होना चाहिए। पैसे वैसे की कमी तो है नहीं भाई, थोड़ा ज्यादा महंगा सामान लेंगे। ए, हाँ। तुम्हें भी कुछ चाहिए? हाँ, एक झाड़ू। इस महीना काम चला लो, अगले महीने में। अच्छा, चला ले डंडा मार के। और ओन्ना धोए वाला साबुन। लिखा, लिखा। मसाला। हो गया। हल्दी। लिख दिया। और एक ठे हमरो एक चड्डियो फाट गया। ये महीने काम चलाए ला, अगले महीने देखा। सिल ले, हाँ, सिल के काम चलाए ला, काम करा। करो, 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 फटाफट काम करो।